कुछ माहौल अच्छा नाहीं लागत है। केकरे टेंशन मा हियाँ डूबी हयू? अरे बड़े जने, बड़ा जल्दी आई गयो। अरे अब का बताई बड़े जने, बहुत भारी विपत हमरे सिरे फाट परा। कलिया 32 दाँत देखाई के आपन मोबाइल लाक किहन नहा। हो रतिया के एक दाँत गिर गवा, अब लकवे नाहीं खुलत है मोबाइलिया के। जाओ भला भय नहीं के, अगर दूध में इतने ताकत हुअत तो दूध के दाँत कब्बो न गिरत। यही लिए कहित है चाय पी के रहो। मने दूध के दाँत में इतना पावर होई गए कि एक ठो दाँत गिर गवा तो मोबाइल के लाक ना खुले। दुकान पर जाओ, तुरंत के तुरंत लाक तूर दीहैं। अच्छा ठीक बाय बड़े जने, बतावे के लिए thank you. हो भैया जाले कलकतवा भौजी खूब रोवेली, हाँ हो, खूब रोवेली, हाँसू सुख रोवेली, हऊ तो चौकी पा बेलना पटक रोवेली। कहाँ गई हो ब्रह्मचारी? अरे सुनत ही हो देवी जी, अरे सुनत ही हो देवी जी, परलोक सिधार दिहु का? राम हो राम, बताइत है झिनकू क बप्पा, तहार तो हम्मे आदत तिनी भर नाई नीक लागत, तिनिक भर आँख लाग रहा, गोहार मचाई दिहो। अरे तो इहो कौनो सोवे के जून हुए? मने तो यही दुपहरिया महिया कहाँ जाई पानी पीटी, तू ही बताओ ई। अरे भाग्यवान। भाग्यवान तो कहेउ ना, करम फूट रहा हमार जवन तोहरे अइसन मनसेधू मिल गए हैं। झिनकू क अम्मा गुस्साओ ना, तोही सोच लियो अपने दिल और दिमाग से, 70 साल मनई जियत बाटे, वहमा से 35 साल तू सोइन के बिताई दियत बाटियो। वह 35 मा से 25 साल तू हमसे लड़हिन मा बिताई दियत बाटियो। बचा 10 साल, 5 साल तो बचपना निकार दियो, बचा 5 साल, वह पाँचों साल तू सोई सोई गुजार लियबू। ऐसा है ना झिनकू क बप्पा, ढेर ज्ञान ना बांटो, अगर बटही के होए तो पैसा बांटो, पैसा। आए रहे दुपहरिया में चुपाई मार के सोई गए होते तो नाहीं ठीक रहा। यहाँ हमार भुकभुकी चढ़ी है और तुहैं नींद आवत है। का भवा हो झिनकू क बप्पा, हमार माई बाबू कौनो खातिर में कमी कई दीन है का? एक बैग सामान देहे तो है, गरुआ तो आयो है। हम जानित है, हमार अम्मा बाबू काजू, बादाम, किशमिश, छुहारा, मुनक्का, भेली, इहे कुल जरूर देहे होइहैं। हमरे अम्मा बाबू के पता है कि हमरे बिटिया के इहे नीक लागत है। झिनकू क अम्मा, ना ढेर बड़वर की मरती तो बड़ा ही नीक रहा। वह वाली कहावत है, जेबी मा भूजी भांग हइये नाई, सरइये मा डियरा, वह वाली है। चिप्स, अचार, खुरमा नाई, खरबूजा धरा है वहमा। दादा तहार कहिन भैया हो, हम्मे तो जनते हो। आवा घरे मेहमान कहिया खाली हाथे नाई जाए देत है। हम कहन हाँ बाबूजी बिल्कुल, आप तो हम्मे कब्बो खाली हाथ नाई जाए दिहो। कहे लागे भैया हो, यह पुरान कपड़ा रखा है, रास्ता में जायो तो कहूँ गड़ही मिली, वही मा फेंक दिहो। दिमाग तो हमार बहुते तेज खराब भवा, लेकिन तब्बो दिमाग का कंट्रोल में लइके आयन। हम अपने दिल और दिमाग से दोनों सोचेन कि ससुरार तो बहुत भाग्यशाली लोगन का मिलत है। ओकरे बाद तहार छोटका भतीजा हम्मे कहिस फुफ्फा पैसा दइ दियो। अब हमरे जेब में फूटी कौड़ी नाई रहा। वसे का बहाना मारेन, कहन भैया हो छुट्टा नाई रहा। अरे तो 100 के दे देहे होते। 100 के नाई रहा। तो 500 के दे देहे होते। 500 के नाई रहा। 2000 वाली रहा का? पैसवे नाई रहा, मूस गिरे तो मर जाए पट्टे। तब आखिर में का कहा था, छुट्टा ही नाई रहा? तब का करी, अब यतना भी इज्जत ना बचाई। काव कही ससुरारी महिया कि तहार बिटिया पूरा जेबिये खाली केहे रहा थी। लास्ट महिया तहार भतीजा छोटका हमरे साइकिली के हवा खोल दिहिस, पंचर होई गवा। वहाँ से हम्मे हिंचत हिंचत पैदल आवे पड़ा। तुहे 100 रुपया दई के भेजन रहा, ऊ का भवा रहा? उ तो जाते महिया खर्च होई गवा रहा। हम जानित है कहाँ गवा होई ऊ पैसा। जरूर पुरबहिया भतार काटी खरती चाट समोसा लइके गयो होई। जाओ महारानी, हम तो कहित है पुरबहा के चक्कर महिया कहूँ हार्ट अटैक न आई जाए तुहैं। तू तो चाहते हो कि हम मर जाई, तोहरे रमवा के राज होई जाए। तो पुरबहा करती नाई कुछ खरीद के लइके गयो, तो एकरे माने दारू पी के उड़ाई दिहो। तू तो जनते ही हू कि एको मिनट बिना नशा के हमार चलते नाई। झिनकुक बप्पा, ई ना भुलाओ तू, जब अरे का भवा हो मर्दे? देखत हो रामजियावन काका, अगर मर्दे मेहरारून पर अत्याचार करें तो दुनिया आँख फाड़ फाड़ के देखी। अब मेहरारू मर्दन पर अत्याचार करत ही तब आँखी फुटही पड़ जात है। कहो काका, अबहीं बुढ़ापो नाई है, आजिन से त ये हमार खाना पानी बंद करत हई। कहो बनवारी भइया, अगर बुरा न मानो तो एक ठू बात बताई तुहैं। बताओ, बताओ समझावन काका, या बुरा मान लीहैं तो का तहार उखाड़ सपार लीहैं? हाँ, सहिए कहत ही दुलहिनिया। बनवारी भइया, मेहरारू और हेलमेट यक्के जानो, सावधानी हटी तो दुर्घटना घटी जरूर। जतने वका मूड़े बैठाए रहबो, वतने जान लियो लाभदायक रही। नाई राखब बैठाई के तो? तो जाने रहो, सावधानी हटी तो दुर्घटना घटी। ड्राम वाला चर्चा नाई सुनो है, बहुत तेज से वायरल हुअत है। अरे अब काउ बताई तुमसे रामजियावन काका, आई गयो तो यही बहाना झगड़ा शांत होई गए। हम चाहतो रहन शांत होई जाए, लेकिन हम जतने सिलौ हुई तो वतने उ और मूड़े पर चढ़ी आवत हमरे। का हो ललका, आज तोहार कुछ माहौल अच्छा नाई लागत है, केकरे टेंशन मा हियाँ डूबी हयू? अरे बड़े जने, बड़ा जल्दी आई गयो। अरे अब का बताई बड़े जने, बहुत भारी विपत हमरे सिरे फाट परा। कलिया 32 दांत देखाई के आपन मोबाइल लाग किहन नहा। हो रतिया के एक दांत गिर गवा, अब लकवे नाई खुलत है मोबाइलिया के। जाओ भला भय नहीं के, अगर दूध में इतने ताकत हुअत तो दूध के दांत कब्बो न गिरत। यही लिए कहित है चाय पी के रहो। मने दूध के दांत में इतना पावर होई गए कि एक ठो दांत गिर गवा तो मोबाइल के लाक ना खुले। दुकान पर जाओ, तुरंत के तुरंत लाक तूर दीहैं। अच्छा ठीक बाय बड़े जने, बतावे के लिए thank you. हो भैया जाले कलकतवा भौजी खूब रोवेली, हाँ हो, खूब रोवेली, हाँसू सुख रोवेली, हऊ तो चौकी पा बेलना पटक रोवेली। कहाँ गई हो ब्रह्मचारी? अरे सुनत ही हो देवी जी, अरे सुनत ही हो देवी जी, परलोक सिधार दिहु का? राम हो राम, बताइत है झिनकू के बप्पा, तहार तो हम्मे आदत तिनी भर नाई नीक लागत, तिनिक भर आँख लाग रहा, गोहार मचाई दिहो। अरे तो इहो कौनो सोवे के जून हुए? मने तो यही दुपहरिया महिया कहाँ जाई पानी पीटी, तू ही बताओ ई। अरे भाग्यवान। भाग्यवान तो कहेउ ना, करम फूट रहा हमार जवन तोहरे ऐसन मनसेधू मिल गए हैं। झिनकू क अम्मा गुस्साव ना, तुहीं सोच लियो अपने दिल और दिमाग से, 70 साल मनई जियत बाटे, वहमा से 35 साल तू सोइन के बिताई दियत बाटियो। वह 35 मा से 25 साल तू हमसे लड़हिन मा बिताई दियत बाटियो। बचा 10 साल, 5 साल तो बचपना निकार दियो, बचा 5 साल, वह पाँचों साल तू सोई सोई गुजार लेबू। ऐसा है ना झिनकू के बप्पा, ढेर ज्ञान ना बांटो, अगर बटही के होए तो पैसा बांटो, पैसा। आए रहे दुपहरिया में चुपाई मार के सोई गए होते तो नाई ठीक रहा? यहाँ हमार भुकभुकी चढ़ी है और तुहैं नींद आवत है। का भवा हो झिनकू के बप्पा, हमार माई बाबू कौनो खातिर मा कमी कई दीन है का? एक बैग सामान देहे तो है, गरुआ तो आयो है। हम जानित है, हमार अम्मा बाबू काजू, बादाम, किशमिश, छुहारा, मुनक्का, भेली, इहे कुल जरूर देहे होइहैं। हमरे अम्मा बाबू के पता है कि हमरे बिटिया के इहे नीक लागत है। झिनकू क अम्मा, ना ढेर बड़वरकी मरती तो बड़ा ही नीक रहा। वही वाली कहावत है, जेबी मा भूजी भांग हइये नाई, सरइये मा डेरा, वही वाली है। चिप्स, अचार, खुरमा नाई, खरबूजा धरा है वहमा। दादा तहार कहिन भैया हो, हम्मे तो जनते हो। आवा घरे मेहमान कहिया खाली हाथे नाई जाए देत है। हम कहेन हाँ बाबूजी बिल्कुल, आप तो हम्मे कब्बो खाली हाथ नाई जाए दिहो। कहे लागे भैया हो, यह पुरान कपड़ा रखा है, रास्ता में जायो तो कहूँ गड़ही मिली, वही मा फेंक दिहो। दिमाग तो हमार बहुते तेज खराब भवा, लेकिन तब्बो दिमाग का कंट्रोल में लइके आयन। हम अपने दिल और दिमाग से दोनों सोचेन कि ससुरार तो बहुत भाग्यशाली लोगन का मिलत है। ओकरे बाद तहार छोटका भतीजा हम्मे कहिस फुफ्फा पैसा दइ दियो। अब हमरे जेब में फूटी कौड़ी नाई रहा। वसे का बहाना मारेन, कहेन भैया हो छुट्टा नाई रहा। अरे तो सौके दे देहे होते। सौके नाई रहा। 500 के नाई रहा। 2000 वाली रहा का? पैसवे नाई रहा, मूस गिरे तो मरि जाए पट्टे। तब आखिर मा काव कहा था, छुट्टे नाई रहा? तब का करी, अब यतना भी इज्जत ना बचाई। काव कही ससुरारी महिया कि तहार बिटिया पूरा जेबिये खाली केहे रहा थी। लास्ट महिया तहार भतीजा छोटका हमरे साइकिली के हवा खोल दिहिस, पंचर होई गवा। वहाँ से हम्मे हींचत हींचत पैदल आवे परा। तोहे 100 रुपया दई के भेजन रहा, ऊ का भवा रहा? उ तो जाते महिया खर्च होई गवा रहा। हम जानी थे कहाँ गवा होई ऊ पैसा। जरूर पुरबहिया भतार काटी खाती चाट समोसा लइके गयो होई। जाओ महारानी, हम तो कही थे पुरबहा के चक्कर महिया कहूँ हार्ट अटैक न आई जाए तुहैं। तू तो चाहते हो कि हम मर जाई, तोहरे रमवा के राज होई जाए। तो पुरबहा करती नाई कुछ खरीद के लइके गयो, तो एकरे माने दारू पी के उड़ाई दिहो। तू तो जनते ही हूँ कि एको मिनट बिना नशा के हमार चलते नाई। झिनकुक बप्पा, ई ना भुलाओ तू, जतना नशा तुहे दरुइया पिए पर रहा था, उतना नशा हमरे हरदम रहा था। जा नस कटाऊ, आँख के सामने से चला जाओ। आज के बाद तहार खाना पानी बंद। वह दारू पी के दिन काटो आपन। अरे, अरे, का भवा हो मर्दे? देखत हो राम जियावन काका, अगर मर्दे मेहरारून पर अत्याचार करें तो दुनिया आँख फाड़ फाड़ के देखी। अब मेहरारू मर्दन पर अत्याचार करत ही तब आँखी फुटही पड़ जात है। कहो काका, अबहीं बुढ़ापो नाई है, आज इनसे तो ये हमार खाना पानी बंद करत हई। कहो बनवारी भैया, अगर बुरा न मानो तो एक ठो बात बताई तुहैं। बताओ, बताओ समझावन काका, या बुरा मान ली है तो का तहार उखाड़ सपार ली है? हाँ, सहिए कहा थी दुल्हनिया। बनवारी भैया, मेहरारू और हेलमेट यक्के जानो, सावधानी हटी तो दुर्घटना घटी जरूर। जतने वका मूड़े बैठाए रहबो, वतने जान लियो लाभदायक रही। नाई राखब बैठाई के तो जाने रहो, सावधानी हटी तो दुर्घटना घटी। ड्राम वाला चर्चा नाई सुनो है, बहुत तेज से वायरल हुअत है। अरे अब काव बताई तुमसे राम जियावन काका, आई गयो तो यही बहाना झगड़ा शांत होई गए। हम चाहतो रहन शांत होई जाए, लेकिन हम जतने सिलो हुए तो उतने ऊ और मूड़े पर चढ़ी आवत हमरे। का हो ललका, आज तोहार कुछ माहौल अच्छा नाई लागत है, केकरे टेंशन महिया डूबी हयू? आई गयो बड़े जने, बड़ा जल्दी आई गयो। अरे अब का बताई बड़े जने, बहुत भारी विपत हमरे सिरे फाट परा। कलिया 32 दांत देखाई के आपन मोबाइल लाक किहन नहा। हो रतिया के एक दांत गिर गवा, अब लकवे नाई खुलत है मोबाइलिया के। जाओ भला भय नहीं के, अगर दूध में इतने ताकत हुअत तो दूध के दांत कब्बो न गिरत। यही लिए कही था चाय पी के रहो। मने दूध के दांत में इतना पावर होई गए कि एक ठो दांत गिर गवा तो मोबाइल के लाक ना खुले। दुकान पर जाओ, तुरंत के तुरंत लाक तूर दी है। अच्छा ठीक बाय बड़े जने, बतावे के लिए thank you. हो भैया जाले कलकतवा भौजी खूब रोवेली, हाँ हो, खूब रोवेली, हंसू सुख रोवेली, हऊ तो चौकी पा बेलना पटक रोवेली। कहाँ गई हो ब्रह्मचारी? अरे सुनत ही हो देवी जी, अरे सुनत ही हो देवी जी, परलोक सिधार दिहु का? राम हो राम, बताई थे झिनकू के बप्पा, तहार तो हम्मे आदत तिनी भर नाई नीक लागत, तिनिक भर आँख लाग रहा, गोहार मचाई दिहो। अरे तो इहो कौनो सोवे के जून हुए? मने तो यही दुपहरियावा महिया कहाँ जाई पानी पीटी, तू ही बताओ ई। अरे भाग्यवान। भाग्यवान तो कहेउ ना, करम फूट रहा हमार जवन तोहरे ऐसन मनसेधू मिल गए हैं। झिनकू क अम्मा गुस्साओ ना, तू ही सोच लियो अपने दिल और दिमाग से, 70 साल मनई जियत बाटे, वहमा से 35 साल तू सोइन के बिताई दियत बाटियो। वह 35 माह से 25 साल तू हमसे लड़हिन मा बिताई दियत बाटियो। बचा 10 साल, 5 साल तो बचपना निकार दियो, बचा 5 साल, वह पाँचों साल तू सोई सोई गुजार लेबू। ऐसा है ना झिनकू के बप्पा, ढेर ज्ञान ना बांटो, अगर बटही के हुए तो पैसा बांटो, पैसा। आए रहे दुपहरिया में चुपाई मार के सोई गए होते तो नाई ठीक रहा। यहाँ हमार भुकभुकी चढ़ी है और तुहैं नींद आवत है। अब हवा हो झिनकू के बप्पा, मन्ना ढेर बड़वरकी मरती तो बड़इ नीक रहा। वही वाली कहावत है, जेबी मा भूजी भांग हइये नाई, सरइये मा डेरा, वही वाली है। चिप्स, अचार, खुरमा नाई, खरबूजा धरा है वहमा। दादा तहार कहिन भइया हो, हम्मे तो जनते हो। आवा घरे मेहमान कहिया खाली हाथे नाई जाए देत है। हम कहेन, हाँ बाबूजी, बिल्कुल, आप तो हम्मे कब्बो खाली हाथ नाई जाए दिहो। कहे लागे, भइया हो, यह पुरान कपड़ा रखा है, रास्ता में जायो तो कहूँ गड़ही मिली, वही मा फेंक दिहो। दिमाग तो हमार बहुते तेज खराब भवा, लेकिन तब्बो दिमाग का कंट्रोल मा लइके आयन। हम अपने दिल और दिमाग से दूनो सोचेन कि ससुरार तो बहुत भाग्यशाली लोगन का मिलत है। ओकरे बाद तहार छोटका भतीजा हम्मे कहिस, फुफ्फा, पैसा दइ दियो। अब हमरे जेब में फूटी कौड़ी नाई रहा। वसे का बहाना मारेन, कहेन भइया हो, छुट्टा नाई रहा। अरे तो 100 के दे देहे होते। 100 के नाई रहा। तो 500 के दे देहे होते। 500 के नाई रहा। 2000 वाली रहा का? पैसवे नाई रहा, मूस गिरे तो मरि जाए पट्टे। तब आखिर में का कहा था, छुट्टा नाई रहा? तब का करी, अब यतना भी इज्जत ना बचाई। काउ कही ससुरारी महिया कि तहार बिटिया पूरा जेबिये खाली केहे रहा थी। लास्ट महिया तहार भतीजा छोटका हमरे साइकिली के हवा खोल दिहिस, पंचर होई गवा। वहाँ से हम्मे हिंचत हिंचत पैदल आवे के पड़ा। तुहे 100 रुपया दई के भेजन रहा, ऊ का भवा रहा? उ तो जाते महिया खर्च होई गवा रहा। हम जानी थे कहाँ गवा होई ऊ पैसा। जरूर पुरबहिया भतार काटी खरती चाट समोसा लइके गयो होई। जाओ महारानी, हम तो कही थे पुरबहा के चक्कर महिया कहूँ हार्ट अटैक न आई जाए तुहें। तू तो चाहते हो कि हम मर जाई, तोहार रमवा के राज होई जाए। तो पुरबहा करती नाई कुछ खरीद के लइके गयो, तो एकरे माने दारू पी के उड़ाई दिहो। तू तो जनते ही हू कि एको मिनट बिना नशा के हमार चलते नाई। झिनकू के बप्पा, ई ना भुलाओ तू, जतना नशा तुहे दरुइया पिए पर रहा था, उतना नशा हमरे हरदम रहा था। जहाँ से कटाऊ आँख के सामने से चला जाओ, आज के बाद तहार खाना पानी बंद, वह दारू पी के दिन काटो आपन। अरे, अरे, का भवा हो मर्दे? देखत हो राम जियावन काका, अगर मर्दे मेहरारून पर अत्याचार करें तो दुनिया आँख फाड़ फाड़ के देखी। अब मेहरारू मर्दन पर अत्याचार करत ही तो आँखी फुटही पड़ जात है। कहो काका, अबहीं बुढ़ापो नाई है, आज इन सतिये हमार खाना पानी बंद करत हई। कहो बनवारी भइया, अगर बुरा न मानो तो एक ठू बात बताई तुहें। बताओ, बताओ समझावन काका, यो बुरा मान ली है तो का तहार उखाड़ सपार ली है। हाँ, सहिए कहा थी दुल्हनिया। बनवारी भइया, मेहरारू और हेलमेट यक्के जानो, सावधानी हटी तो दुर्घटना घटी जरूर। जतने वका मूड़े बैठाए रहबो, वतने जान लियो लाभदायक रही। नाई राखब बैठाई के तो? तो जाने रहो, सावधानी हटी तो दुर्घटना घटी। ड्राम वाला चर्चा नाई सुनो है, बहुत तेज से वायरल हुअत है। अरे अब काउ बताई तुमसे राम जियावन काका, आई गयो तो यही बहाना झगड़ा शांत होई गए। हम चाहतो रहन शांत होई जाए, लेकिन हम जतने सिलो हुए तो उतने उ और मूड़े पर चढ़ी आवत हमरे। का हो ललका, आज तोहार कुछ माहौल अच्छा नाई लागत है, केकरे टेंशन महिया डूबी हयू? आई गयो बड़े जने, बड़ा जल्दी आई गयो। अरे अब का बताई बड़े जने, बहुत भारी विपत हमरे सिरे फाट परा। कलिया 32 दांत देखाई के आपन मोबाइल लाक किहन नहा। हो रतिया के एक दांत गिर गवा, अब लकवे नाई खुलत है मोबाइलिया के। जाओ भला भय नहीं के, अगर दूध में इतने ताकत हुअत तो दूध के दांत कब्बो न गिरत। यही लिए कही था चाय पी के रहो। मने दूध के दांत में इतना पावर होई गए कि एक ठो दांत गिर गवा तो मोबाइल के लाक ना खुले। दुकान पर जाओ, तुरंत के तुरंत लाक तूर दी है। अच्छा ठीक बाय बड़े जने, बतावे के लिए thank you. हो भैया जाले कलकतवा भौजी खूब रोवेली, हाँ हो, खूब रोवेली, हाँ सुसु रोवेली, हऊ तो चौकी पा बेलना पटक रोवेली। कहाँ गई हो ब्रह्मचारी? अरे सुनत ही हो देवी जी, अरे सुनत ही हो देवी जी, परलोक सिधार दिहु का? राम हो राम, बताई थे झिनकू के बप्पा, तहार तो हम्मे आदत तिनी भर नाई नीक लागत। अरे तो इहो कौनो सोवे के जून हुए? मने तो यही दुपहरियवा महिया कहाँ जाई पानी पीटी, तू ही बताओ ई। अरे भाग्यवान। भाग्यवान तो कहेउ ना, करम फूट रहा हमार जवन तोहरे अइसन मनसेधू मिल गए हैं। झिनकू क अम्मा, गुस्साओ ना, तोही सोच लियो अपने दिल और दिमाग से, 70 साल मनई जियत बाटे, वहमा से 35 साल तू सोइन के बिताई दियत बाटियो। वह 35 मा से 25 साल तू हमसे लड़हिन मा बिताई दियत बाटियो। बचा 10 साल, 5 साल तो बचपना निकार दियो, बचा 5 साल, वह पाँचों साल तू सोई सोई गुजार लियबू। ऐसा है ना झिनकू के बप्पा, ढेर ज्ञान ना बांटो, अगर बटही के होए तो पैसा बांटो, पैसा। आए रहे दुपहरिया में चुपाई मार के सोई गए होते तो नाहीं ठीक रहा? यहाँ हमार भुकभुकी चढ़ी है और तुहैं नींद आवत है। का भवा हो झिनकू के बप्पा, हमार माई बाबू कौनो खातिर मा कमी कइ दीन है का? एक बैग सामान देहे तो है, गरुआ तो आयो है। हम जानित है, हमार अम्मा बाबू काजू, बादाम, किशमिश, छुआरा, मुनक्का, भेली, इहै कुल जरूर देहे होइहैं। हमरे अम्मा बाबू के पता है कि हमरे बिटिया के इहै नीक लागत है। झिनकू क अम्मा, ना ढेर बड़वरकी मरती तो बड़ा ही नीक रहा। वही वाली कहावत है, जेबी मा भूजी भांग हइये नाई, सरइये मा डेरा, वही वाली है। चिप्स, अचार, खुरमा नाई, खरबूजा धरा है वहमा। दादा तहार कहिन भैया हो, हम्मे तो जनते हो। आवा घरे मेहमान कहिया खाली हाथे नाई जाए देत है। हम कहेन हाँ बाबूजी बिल्कुल, आप तो हम्मे कब्बो खाली हाथ नाई जाए दिहो। कहे लागे भैया हो, यह पुरान कपड़ा रखा है, रास्ता में जायो तो कहूँ गड़ही मिली, वही मा फेंक दिहो। दिमाग तो हमार बहुते तेज खराब भवा, लेकिन तब्बो दिमाग का कंट्रोल मा लइके आयन। हम अपने दिल और दिमाग से दोनों सोचेन कि ससुरार तो बहुत भाग्यशाली लोगन का मिलत है। ओकरे बाद तहार छोटका भतीजा हम्मे कहिस फुफ्फा पैसा दइ दियो। अब हमरे जेब में फूटी कौड़ी नाई रहा। वसे का बहाना मारेन, कहेन भैया हो छुट्टा नाई रहा। अरे तो 100 के दे देहे होते। 100 के नाई रहा। तो 500 के दे देहे होते। 500 के नाई रहा। 2000 वाली रहा का? पैसवे नाई रहा, मूस गिरे तो मर जाए पट्टे। तब आखिर में काव कहा था छुट्टा ही नाई रहा? तब का करी, अब यतना भी इज्जत ना बचाई। काव कही ससुरारी महिया कि तहार बिटिया पूरा जेबिये खाली केहे रहा थी। लास्ट महिया तहार भतीजा छोटका हमरे साइकिली के हवा खोल दिहिस, पंचर होई गवा। वहाँ से हम्मे हिंचत हिंचत पैदल आवे के पड़ा। तुहे 100 रुपया दई के भेजन रहा, ऊ का भवा रहा? उ तो जाते महिया खर्च होई गवा रहा। हम जानी थे कहाँ गवा होई उ पैसा। जरूर पुरबहिया भतार काटी खाती चाट समोसा लइके गयो होई। जाओ महारानी, हम तो कही थे पुरबहा के चक्कर महिया कहूँ हार्ट अटैक न आई जाए तुहैं। तू तो चाहते हो कि हम मर जाई, तोहार रमवा के राज होई जाए। तो पुरबहा करती नाई कुछ खरीद के लइके गयो, तो एकरे माने दारू पी के उड़ाई दिहो। तू तो जनते ही हू कि एको मिनट बिना नशा के हमार चलते नाई। झिनकू के बप्पा, ई ना भुलाओ तू, जतना नशा तुहे दरुइया पिए पर रहा था, उतना नशा हमरे हरदम रहा था। जा नास कटाऊ, आँख के सामने से चला जाओ। आज के बाद तहार खाना पानी बंद। वह दारू पी के दिन काटो आपन। अरे, अरे, का भवा हो मर्दे? देखत हो राम जियावन काका, अगर मर्दे मेहरारून पर अत्याचार करें तो दुनिया आँख फाड़ फाड़ के देखी। अब मेहरारू मर्दन पर अत्याचार करत ही तब आँखी फुटही पड़ जात है। कहो काका, अबहीं बुढ़ापो नाई है, आज इन सतिये हमार खाना पानी बंद करत हई। कहो बनवारी भैया, अगर बुरा न मानो तो एक ठो बात बताई तुहैं। बताओ, बताओ समझावन काका, या बुरा मान ली है तो का तहार उखाड़ सपार ली है? हाँ, सहिए कहा थी दुल्हनिया। बनवारी भैया, मेहरारू और हेलमेट यक्के जानो, सावधानी हटी तो दुर्घटना घटी जरूर। जतने वका मूड़े बैठाए रहबो, वतने जान लियो लाभदायक रही। नाई राखब बैठाई के तो जाने रहो, सावधानी हटी तो दुर्घटना घटी। ड्राम वाला चर्चा नाई सुनो है, बहुत तेज से वायरल हुअत है। अरे अब काव बताई तुमसे राम जियावन काका, आई गयो तो यही बहाना झगड़ा शांत होई गए। हम चाहतो रहन शांत होई जाए, लेकिन हम जतने सिलौ होई तो उतने उ और मूड़े पर चढ़ी आवत हमरे। का हो ललका, आज तोहार कुछ माहौल अच्छा नाहीं लागत है, केकरे टेंशन मा हियाँ डूबी हयू? अरे बड़े जने, बड़ा जल्दी आई गयो। अरे अब का बताई बड़े जने, बहुत भारी विपत हमरे सिरे फाट परा। कलिया 32 दाँत देखाई के आपन मोबाइल लाग किहन नहा। हो रतिया के एक दाँत गिर गवा, अब लकवे नाहीं खुलत है मोबाइलिया के। जाओ भला भय नहीं के, अगर दूध में इतने ताकत हुअत तो दूध के दाँत कब्बो न गिरत। यही लिए कहित है चाय पी के रहो। मने दूध के दाँत में इतना पावर होई गए कि एक ठो दाँत गिर गवा तो मोबाइल के लाक ना खुले। दुकान पर जाओ, तुरंत के तुरंत लाक तूर दीहैं। अच्छा ठीक बाय बड़े जने, बतावे के लिए thank you. हो भैया जाले कलकतवा भौजी खूब रोवेली, हाँ हो, खूब रोवेली, हँसू सुक रोवेली, हऊ तो चौकी पा बेलना पटक रोवेली। कहाँ गई हो ब्रह्मचारी? अरे सुनत ही हो देवी जी, अरे सुनत ही हो देवी जी, परलोक सिधार दिहु का? राम हो राम, बताइत है झिनकू के बप्पा, तहार तो हम्मे आदत तिनी भर नाई नीक लागत, तिनिक भर आँख लाग रहा, गोहार मचाई दिहो। अरे तो इहो कौनो सोवे के जून हुए? मने तो यही दुपहरियावा महिया कहाँ जाई पानी पीटी, तू ही बताओ ई। अरे भाग्यवान। भाग्यवान तो कहेउ ना, करम फूट रहा हमार जवन तोहरे ऐसन मनसेधू मिल गए हैं। झिनकू क अम्मा गुस्साओ ना, तुहीं सोच लियो अपने दिल और दिमाग से, 70 साल मनई जियत बाटे, वहमा से 35 साल तू सोइन के बिताई दियत बाटियो। और 35 मा से 25 साल तू हमसे लड़हिन मा बिताई दियत बाटियो। बचा 10 साल, 5 साल तो बचपना निकार दियो, बचा 5 साल, वह पाँचों साल तू सोई सोई गुजार लेबू। ऐसा है ना झिनकू के बप्पा, ढेर ज्ञान ना बांटो, अगर बटही के होए तो पैसा बांटो, पैसा। आए रहे दुपहरिया में चुपाई मार के सोई गए होते तो नाहीं ठीक रहा। यहाँ हमार भुकभुकी चढ़ी है और तुहैं नींद आवत है। अब हवा हो झिनकू के बप्पा, हमार माई बाबू कौनो खातिर में कमी कई दीन है का? एक बैग सामान देहे तो है, गरुआ तो आयो है। हम जानित है, हमार अम्मा बाबू काजू, बादाम, किशमिश, छुहारा, मुनक्का, भेली, इहे कुल जरूर देहे होइहैं। हमरे अम्मा बाबू के पता है कि हमरे बिटिया किहे नीक लागत है। झिनकू क अम्मा, ना ढेर बड़वरकी मरती तो बड़ा ही नीक रहा। वही वाली कहावत है, जेबी मा भूजी भांग हइये नाई, सरइये मा डेरा, वही वाली है। चिप्स, अचार, खुरमा नाई, खरबूजा धरा है वहमा। दादा तहार कहिन भैया हो, हम्मे तो जनते हो। आवा घरे मेहमान कहिया खाली हाथे नाई जाए देत है। हम कहेन हाँ बाबूजी बिल्कुल, आप तो हम्मे कब्बो खाली हाथ नाई जाए दिहो। कहे लागे भैया हो, यह पुरान कपड़ा रखा है, रास्ता में जायो तो कहूँ गड़ही मिली, वही मा फेंक दिहो। दिमाग तो हमार बहुतै तेज खराब भवा, लेकिन तब्बो दिमाग का कंट्रोल में लइके आयन। हम अपने दिल और दिमाग से दोनों सोचेन कि ससुरार तो बहुत भाग्यशाली लोगन का मिलत है। ओकरे बाद तहार छोटका भतीजा हम्मे कहिस फुफ्फा पैसा दइ दियो। अब हमरे जेब में फूटी कौड़ी नाई रहा। वसे का बहाना मारेन, कहेन भैया हो छुट्टा नाई रहा। अरे तो 100 के दे देहे होते। 100 के नाई रहा। तो 500 के दे देहे होते। 500 के नाई रहा। 2000 वाली रहा का? पैसवे नाई रहा, मूस गिरे तो मर जाए पट्टे। तब आखिर में का कहा था छुट्टे नाई रहा? तब का करी, अब यतना भी इज्जत ना बचाई। काव कही ससुरारी महिया कि तहार बिटिया पूरा जेबिये खाली केहे रहा थी। लास्ट महिया तहार भतीजा छोटका हमरे साइकिली के हवा खोल दिहिस, पंचर होई गवा। वहाँ से हम्मे हिंचत हिंचत पैदल आवे पड़ा। तुहे 100 रुपया दई के भेजन रहा, ऊ का भवा रहा? उ तो जाते महिया खर्च होई गवा रहा। हम जानी थे कहाँ गवा होई ऊ पैसा। जरूर पुरबहिया भतार काटी खरती चाट समोसा लइके गयो होई। जाओ महारानी, हम तो कही थे पुरबहा के चक्कर महिया कहूँ हार्ट अटैक न आई जाए तुहैं।